सुन बताई, छोटकी, सुन रे, चल, चल घरे चल बताई, घरे चल बताई। ये खेतवा में बैठ के कुल का करियो तू? हाँ, बस बैठा भी है अब। नहीं, नहीं, चलो बताई। अब हम ना जाबे। नहीं, काहे ना जइयो घरे? ऐसे ना जाबे। काहे ना जइयो? हैं? तू हमका मारत हो। तो मारेन तो काहे मारेन, ई ना जानत हो? हाँ। गलती करबो तो मारी ना जाबू? तो काहे मारो? हाँ। तुझसे कह रहन मारो? अम्मा झगड़ा करबो तो मारम नहीं? तो काहे मरबो तू हमका? और का? जाई तब कंप्लेन लिखाई। कंप्लेन का, घरा भरे के मारब तब हम। हाँ, घरा भरे में उठाए पर फेंकवाए दे तू। हाँ, ऐसे फेंकवाए देबो? अम्मा झगड़ा करबो। हाँ, तो यक्को काम घर के करे के नहीं रहत कि घर के एक्को काम कइ दी, बस खाली हुआँ झगड़ा, दिन भर झगड़ा। आगे लगावत ही। आगे का लगावत ही, हैं? जैसे पहुँचो, काम कइ के, जैसे बेगारी कइ के आओ। हाँ, तो हमहू का बैठे रही थे का? और का करत हो घर में, कौन काम है? इतना काम है, खाना पानी सब करित नहीं है, तू ही करत हो। हाँ, बर्तन उर्तन तो अम्मा ही धोवत ही। हाँ, अम्मा का धोवत है, तू देखते नहीं हो। अरे हाँ। तू देखो तो, तू जब देखो तब छोटकी काम करे, बहिनी हमार, और वही सब पूरा काम करत है, तू खाली बैठी रहत हो। हाँ, वो जैसे बहुत काम करत है, बताए हो। और का? अब पुलिस थाने जाइत है। नहीं, नहीं, चलो चुपचाप, नहीं गोड़ टूट जाई तोहार, बताई दीत है आज छोटकी हम। मुँह फोड़ दे तोहार। मुँह ना फोरो, बताई दीत है। हम जाइत है। गुस्सा ही लागत है अब हम। ना खराब करो हमारे, तो अब हमारा दिमाग खराब होई ना, तो तो ये बता, का थाना जाबो तो का कर लियो हमार तू? हाँ, तो हम तुमका थाने में बंद कराई देब। बंद कैसे कराई देबो? का कराई देबो? बंद करा देंगे हम। हाँ, का बंद कराई देबो तू? हाँ, बंद करा देंगे। चुपचाप घरे चलो, नौटंकी ना करो, यहाँ बैठ के बताई दीत है। हम बता रहे, बंद करा देंगे तो बंद करा देंगे। बंद ना करा देंगे, ठीक है? हाँ, हाँ। वो दिल्ली ना होए तोहार, ई तुलसीपुर होए। दिल्ली में रही तब वहाँ का करे बियाह कराए दीन ना तोहार बप्पा? जब दिल्ली में रहे तो दिल्ली में बियाह करे के चाही। हाँ। ये देहाते में बियाह का करे कराए दीन तोहार? हाँ। हम ना जाबे, जाओ। नहीं, नहीं, चुपचाप चलो बताई। चलो घरे, नहीं अब्बे यहीं मारे पीटे लागब तो अब्बे चोटाई उटाई जाबो तो दिक्कत होइ जाई। हाँ। चल, चल, उठ, चल छोटकी, चल। ना जाबे। काहे ना जइहो? अब जाई तो अब्बे थाने। हाँ। और सबका बंद कराए दे। और घर भरे फंसाए दे। तो का फंसाए देबो तू? दहेज प्रथा में। अरे दहेज प्रथा में का, बहुत दहेज वे लाद दिया हो तू। नहीं, सबका फंसाए दे। सबका बंद कराए दे। हाँ, एक ठो मोटरसाइकिल खाली मिला है दिल्ली से, वहाँ वो मोटरसाइकिल ये लेके चला आए हम। तो बहुत हुआ। तुमरे यहाँ हमारे बाप का ठेका लिए रहे का कि सब कुछ सौंप के करिए? ठेका ना लेहिनी मने। हाँ, तो हमका बेचिन थोड़ो ना रहे तोरे हाथ। हाँ। हाँ। दहेज प्रथम बजाए दिए हैं, हुआँ बहुत लागत है, दहेज में दे दीनी। हाँ, तो दहेज नहीं पाए तो तू का दे दियो? दे दियो का? 1 लाख रुपया कोनो दहेज होत है? तो तू हमें दे दिए हो 2 लाख रुपया? 1 लाख रुपया में कुल बियाह निपटाए ना हो। लड़ाई ना करो, दिमाग ना खराब करो, कही थे। हाँ, तो चुपचाप घरे चलो, नौटंकी बिल्कुल ना करो। हाँ, नहीं से, अब्बे मारे लागब छोटकी, दिक्कत होई जी तुम्हें, हाथ गोड़ टूट जी तोहार अब्बे। हम ना जाबे, ना जाबे। चल कही थे? ना जाबे कही। चल रे। ना जाब। ना जाइयो तू। नहीं। मरो यहीं।